मोरी मैया हो, एक घंटा से खड़ी हन, लेकिन ये आदमी अभी लौकत नाहीं बा, कहाँ है ये? तोका लौकत है का दखिनहा? जीजी, तू कैसे बात करा लो? अगर तू खड़ी तो पहले तुम्हें दिखाई कि हमें दिखाई दी? जरे चाय मंगावत मंगावत मंगाइबो किन तो ई मेरा हाल है, और तो 6 महीना लग जाई का। ई मार काट रन, दोपहर के मंगा सजवा भरे में आई जाई, तब तो सजवा मंगाई हुए। अबे 1 घंटा में यहाँ घर ना पहुँचे ना, कहाँ हेरहू पड़ जाई। अबे इन कोनो था पता नहीं बा कि डिलीवरी वाला कब पिज्जा लेके आई हमरन के। तोहरो बतिया एकदम सही है, जौन बूढ़ा ही सजैयन के भूख लग जाला, और बस कहिए हमरे काम के जंगरे नहीं है, और खाना इतना मिल जाए पछलार में, तो का खतरी मार के तांडव कर रही है। बिना भरे चार दाई खाए कह दियो, हमरा से ढेर खा ली, तवन जांगर जरा रहा है। भैया बहनी लोग, तोहरे सब हमरे सबके गलत ना समझो, का करी, हमरे बुढ़िया बहुत दुष्ट ही। और अबे ये पिज्जा हम घरे मंगाए हुई, एक एक टुकड़ी मिलत हमरन का, और खाई लेती, और ऊपर से कहती कि ई कुल चीज हमरे नाई सरकाल है। तो बताओ भैया बहनी लोग, हमरे का करी? हमरन के बड़े दिन से खाए के मन कहत रहा, यही मारे सिवनो मंगाए हम, लेकिन जरे जरे डिलीवरी बॉय आउते नहीं बाटे। अब 1 घंटा से ही हमरे खड़ी हम दोनों मिली। तोहरे सब पिज्जा ऑर्डर किया रही का? हेलो दादा, तोहरे दुई जने पिज्जा के चलते हमार कुल कुल गस होई गया। एक तो पानी भरा रहा, बिछलाए गिर पड़े, मोटरसाइकिल में खड़िया पैदल आवत रहा। लो पकड़ो अपन पिज्जा। हे सुनो, हमने हमरन के का गलती है? तोहार काम वही करे, अब गिरे पड़े तो का हमरे गिराए? अच्छा ठीक है भाई, ठीक है भाई, हेलो अपन पिज्जा पकड़ो। ओए, ओए, लियो दखिनहा, हाली हाली खाओ, इतना अच्छा मौसम में पिज्जा खाए के मिला है, और का चाहिए? फटाफट खाओ हाली हाली। अरे जीजी, तुम्हें का पता हम कब से इंतजार करते हैं, हमार मन बड़ा दिन से करत रहा, लेकिन का करी, बुढ़िया तुझे नाते कुछ नहीं कह मिला। बड़े स्वादिष्ट बाटे। सही कहा तू बड़की जीजी, बहुत ही नीक बा। कहो दादा, ये दोनों हमरे ही पतोहिया हैं, ये अन्ना भतार काटी यहाँ का कमाया है? जरूर कुछ ना कुछ इन्हन के तीन पाँच के चक्कर चलत हुई, देखी तो का करत ही। इतना बड़ा घर द्वार छोड़ के यहाँ कौन गप सटा का मार जात है? अरे मोरी मैया, मने बताओ बाबू, ये पड़िया से होई गई, अब ही चोरी चोरी खाए के आदत नाई छूटा। बताओ, यहाँ आए के पिज्जा मंगाए खाई जात है, यस पिजासी है, अन्ना पिजासी नहीं है। अरे नाई अम्मा, तू गलत समझत हो। गलत समझी थे? का गलत समझी थे? तोहरे से बिया था आखिर काजर का रहती हूँ, मारे सामान में खाते हो, हमें खाते हो, तू गलत समझती हो। का गलत समझी थे? तनी बताओ हमें। अरे अम्मा, वो बात नहीं है, असल बात तो ई है, हमार तो सहेली हमसे मिले आए रही और ओका ई पता रहा कि हमें पिज्जा बहुत पसंद है, यही मारे हम कहते पिज्जा लेके आए रही, तो हम कहन घर ले जाते तो ठंडा ही जाई और यही मारा हम ही खाई दी। काहे नाई? तोहरे पेटे के अलावा और केहू पेट पेट थोड़ी ना हुए। घरा वाले खाई लेते तो तोहार पेटवे नहीं भरत। और घरे लाई के ठूस लिए होते तो का हो जात? तोहे अच्छे पता है हम पिज्जा उज्जा कोनो चीज खाई नहीं ले बहरे के। अरे माता जी, तू 15 रुपया कम दिए हो, 15 रुपया और दियो हमें, हम जल्दी जल्दी बहन गिने नहीं। तो पहले काहे नहीं बताए रहो, अब काहे बताओ तो? हमारा छुट्टा उट्टा नहीं बा, या फिर कहियो आए तो लियो। अरे तो पहले बतावे के चाहिए ना, हमें इतना दूर से लौट के आवे पड़ा। तो तोहार काम हो ना, बड़ी गिन के लिए चाहिए ना, चाहे से लेके चल देबो। कहो अम्मा, तू का ऑनलाइन मंगा रही हो? अरे ये माता जी, लार्ज साइज वाला पिज्जा मंगाई पड़त है, वही चक्कर में हम गिर पड़ा रहे हैं। ये तो खान के पिज्जा नहीं गिरा, तो हमें डाल भरे पड़त। चुप है, चला जा जाने। औ हम नहीं मंगाए रहे, बसंतिया चंपुआ मंगाए रही, उन्हें ये खाए के मन कहत रहा, और नहीं के मारा तुम्हें दोनों जन जुड़े आ रहे हैं, पता नहीं उन्हें खाए रहे हुई हैं कि छोड़े हुई हैं। चलो जल्दी घरे। कहो दखिनहा, हमरन के तो ससुइया हमरन से चार हाथ ही आगे नहीं करिस हो।